और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ला भैया, तोहार होइ गया। ए भाभी, सुना, सुना, सुना। अरे, जौन साइन किहेन, एकर पैसवा ना देबू का? पैसो लेबा? और का, प्रधान जौन बा, रख के सिग्नेचर करत हैं, 5000 रुपया लेते हैं, तोहे नाहीं मालूम बा? अरे, द जौन लिहे हो, कितना लिहे हो, द। कितना चाहे? 10,000 रुपया। अरे, जवन दें तवन लइ लिहा भैया हो। अच्छा, द, द, जौन जवन दें तवन लइ ले। 500 रुपया। द, अच्छा, 500। अगली बार आउब तो 1000 ले आउब, चलो ठीक है। चला, रख ले, आपन खर्चा बर्चा रख ले। ठीक है, ठीक है। रुको जरा। पैसा लेके साइन करत है ना, आवे वोट लेवे, बताइत है, देबे इन्हें वोट। दाव 500 रुपया लेहेन, ये रच के साइन किहेन। चली बाटेन तो प्रधान साइन ये करवा ली। पलागी प्रधान। भैया, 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 आ जाओ, आ जाओ। प्रधान, ये हमरे लड़कवा के आई बा स्कॉलरशिप के। अच्छा। 2 लाख वाला। हाँ, हाँ। तो क्या आप साइन ये कर दो, हमार कमवा हो जाता है। भैया, कइ देबो। हाँ, कइ दे महाराज। प्रधान जी। हाँ भैया, हाँ, हाँ। ऐसे ही सबके साइन कर देबे कि तू बैठबे का, का तुहैं मिले, का हमें मिले। कुछ लहाइ ले पहले, कह दे 1000 रुपया के साइन करे। सही कहे, अबहीं हमार दिमाग खुला। साइन मत करो उनसे पहले, बतिया ऐसा ले। भैया, तोहार 2 लाख रुपया स्कॉलरशिप आए, हाँ। साइन कर दे, तोहार पास हो जाए, हाँ। तो हमहू के 25-25 हजार दइ दे। 25,000? अरे भैया। 25,000 प्रधान तोहई के थक दइ दे, राजू, स्कॉलरशिप हमार। सैनिया के, उनके सैनिया के 25। अरे सैनिया ऐसे हाथों ही चलावत है, ओकर 25,000 लेंगे। अरे भैया, पकड़ा बताई। काहे के? बड़ा हाथ गोड़ जोड़े हई, बड़ा मुर्गा दारू पार्टी स्विगी जोमेटो से भा बाटे, तू पैसवा निकले कहाँ से? तो हमसे सबसे वसूल बा राजू। अरे भैया, जीते के बाद जनता ही से लेब, हम दूसरे से कतौ कुआं खोदे हई। कहो राजू, इतना बड़ा अत्याचार? ना, ना, तू राज भैया। तू राज साइन करे, हम जाते हैं, करवाई लेबै हम। ठीक बा, ठीक बा। हाँ, ऊपर हम जाके करवाई लेब। आया फिर वोट ले, हम देख लेब तोका हम। हाँ, आया फिर वोट मांगे तो हम बताई हम। अरे जाए दे प्रधान जी, उनके जाने, तू फोकट के साइन करे लगबे तो उनकी नहीं पता ना कितना जने आई हैं जौन बा है। बड़ा गोड़े गिरवाए हैं दुबे महाराज। तू कम बोला, तू कम मत बोला करा, हमें बोले दिया करे ना पैसवा। तो हैं, तो हमार पिए है, तो हैं आपन वसूला करा। कम से कम 50-60 हजार वहीं बोले चाहत रहा, तब हाँ, ठीक बा, अब पैसा वसूले के टाइम आइगा, हाँ, हाँ। खर्चा के है। मेहरारुअन से ज्यादा वसूला जाए। वसूला, वसूला। काहे के बेगा मेहर लिए ओटिया ना आई देती मेहरारुए। बैठा, बैठा बे, और केहू आवत होई ही ना। अब आए, आई हैं, टोलवा के कई जने हैं ने। आवई दे।